ए, जो सार चलाता है तो चलो, बंद कर दे। ए, ए, लागत है मरी, मरी, मरी। ए, भाग चला, भाग। अरे बाबू, का होई गयो? लागत है मार डाल से। बाबू, क्या बाबू? भाग, भाग, भाग। जाई लहसुन धनिया पाती कहीं तोड़े आई। लहसुन धनिया पाती लेत आई। हाल बड़ी मस्त हवा लागत है। हाल बड़ी मस्त हवा लागत है। भले भेजे यहाँ पाती के यहाँ चलते तनी के। हाँ, से घर में जू भी आई गया है, रच के हवा लाई ली। का हम इनका खाई के है, हम इनका जल्दी है। बतावा ला, इतना टाइम होई गया, गए हैं धनिया पत्ती लावे, का जनी कौनी टाइम लेके लौटी हैं। इतनी नीक हवा बहती है, हमन का अकेल ना खाई के है। जाए दा भाई, जात ही तनी के बैठते हैं अंदर, वो का कमाती हैं, ले ना सकते, हुकुम डोलावत ही, जौन बुढ़ऊ कही है, वो हुकुम डोलाइए, जा लेके आवा। ले तो जा, इतनी मस्त खुली खुली हवा होती है। कहत है दीदी, आए खिया बैठ गयो। का भा? धनिया पतिया। हम बैठ ना सके थी यहाँ? अरे बैठ तो सकबे करत हो भाई, बाबू वही उनका बने के देबे। तो का बाबू बरे इतना डरात है, पतियो ला सकत हूँ। पतियो ला सकत हूँ, कम से कम धनिया पाती तो लाइक धरे रहवा करे घरा में। हाँ, धनिया पाती लाई ली। ये घरे में हुआ चूल्हा के लगे, गैस के लगे बैठ के बनवा, हम सारा चीज बाहर से ला ला इनका देई। का जनी का करत हूँ, एक काम हुआ छुई लेबू, हुआ दिन भी गिनौबू। का जा लेके आवा। जइहे मैं ले, हमहू ना जाबे। तो रहे दे, हमहू ना बनाऊ। का हमहिन बिगड़ी जाब? जिन बनवा, हमहू ना बनाऊ। हाँ, काहे बनाऊबू? हमसे ज्यादा तुहन ऊंची आवाज में बात करत हूँ, माँ माई बनी रहत हूँ। का करी, बिना ऊंची आवाज में बोले कोनो गुना इंसान नहीं बा। हाँ। नहीं के लगाए रहबू। हाँ, यस, क्या ऊंची आवाज में बात करती है? जा, चाहे बनाओ, चाहे जिन बनाओ, हमहू ना बनाओ। बाबू, अब ये का बात, उस समय चरखी ऐसे लगा है यार। पूरी बनवे कई दिन तो जाने हम तो फांसी लगा दे यही। बैठ जा बाबू, बैठ जा। अरे का बैठ जाई, इतनी देरी तोहार सबके खिंचाई नहीं सुनत है। बतावा, अपने घरे की हाल यह है, ओनन जान दो दिन पर दिन आगे बढ़त जाता है। और तोहरे सबके लड़ाई लड़ाई सूझी है, दतैया भया, जान दो। बैठ जा बाबू, बैठ जा, दतैया कुछ ना भा है। ए का करे लाई ना, घरे में कहीं ना आ सकती। बतावा, धनिया पाती गई लावे, वो लेके लौटबे नहीं आई ना, खिया बैठ के हवा लेती हैं। इनके ठंडियों में गर्मी लागत है। बाबू, ऐसे हम बहरा निकरे, कहा तनी जुड़ाए ले। लेके लौटबे नहीं आई। अरे, हम कहत हई, एकर सब छोड़ा, कहत हई। बैठ जा बाबू, तू बैठ, बताई। सुनो तू सबे, अब उसे में लड़के मर जात जा, भूई जमीन जान दवा जितना बा, उ सब कब्जा कर लेत है। पूरा मेड़ काट के बहा दे बा, बतावा, आलू बोए रहा, आलूया खोदे बा, पूरा जान दवा मेड़वे काट डावत है। ये नरक करे है ना, तू सबे आपन ये घरे में। ए रहा, 2 घंटा इनसी लड़ा, 2 घंटा उनसी। आपन खेत बारी क्यों ना देखबे, आलू के सीजन रही, पूड़ी मांग ले, पूड़ी खवाए दे, तो आज की चाहिए चालू है। अच्छा बतावा बाबू, एक खेत में नहीं दे, जा सकती देखे, हम खाना दाना बनवत ही। ए भाई, ये देख लेंगे, छोट ना हो जाइए, बड़ी यही ना। वही तो, धनिया पाती कहे तो आई कि यहाँ हवा लेती हैं। बाबू कहत है, जो हम बहरवा से ला ला, तोका देते घर में ना कह सकतू। मार लायक देत बाटू। आलू उलू छीलत रहे, कहे धनिया के पाती ना यहाँ लेत आवा। हम ना गए रहे, जौन बगलिया रहनी ही गए रहे, जहाँ कहा था मेड़वा काट ले या दैयर नाती हूँ, हुआँ तक हम पहुँची ना रही। ये धनिया पति बरे ऐसे ही बैठ गए रह के। एक चीज सुन ले दुल्हन, अगर हमार कहा बर्जन न मनबू, खोज जाबू जान ले, दोनों जनी खोज जाबू। अब बतावा, के कहा घर दुआर आगे गवा गा है, जौन गा हमरे बहेतू, अरे कमाए गा है, कमाए, ऐसन कमाए जात है, एक नवा नहीं भेजत है। अब उन्हन बतावा वा, पूरा घर दुआर चारों कैती जात दवा आपन ओकरे आए, हड़पे जात है, और उनके कोनो ध्याने नहीं होता है कि काव करी, काव न करी। एक चीज बताए दी भाई, देखा, अगर तू सब, तोहार सबके ऐसे सिस्टम रहे, ये धई न रहे ना, एक हम लगाए दे बाग सब बरिए। सुन ले अब। नहीं बाबू, आग जिन लगाया, कहा था कि जो हम बाहरों से लाके देते ही, तो इनका गरम करब फर्जा बाबू। अगर तोका कहे आलू या पुड़िया बनाओ, तो का हमका धनी में बरे लखत रही ही, लेना आ सकत रही बगली वाले खेते में, हाँ? हाँ, आलू ये छीलत रहे हैं, हम कहे लेत आवर आज के जल्दी होई जे। हाँ बाबू, खखरम चुराए रही, खखरम। हाँ, खखरम, बस ये। यहाँ मड़ारस पेट है, भरत ना हुआ, खखरम चुराए रही। जाते ले आए बनवे। ऐसा करत जा, तू सबे बनवा जिन, तू सबे यहीं लड़ी, हमारा तो घर बिलात है ये है। ले, मिल गए संतुष्टि ना? तोहका मिल गए संतुष्टि। करा जोन मन लखा करे। तू क्यों करे ना हो कमवा? हाँ, हमका जोन करे का हम करबे करब। न जानी कहाँ से इसे बाबू चढ़ाए रहत ही, हमेशा किचिर किचिर झगड़ा लगाए रहत, न जानी कितनी झगड़ा ही लिया हम आज भी। गपोकी, कहाँ गए तुन्हन दोनों? अब का भा? अब का भा? चला आया। आए तो यही बतावा। का बताई? कावा माई के चला आया? माई तनिक वहीं करे घूमे हम सबके हूँ। बहुत घूमत है। आज बने देब ना, खाया दूनो जने चार चार रोटी। का भा? ई डंडवा से मारब ना तो बताओ का भा? काहे बिना मरबू हमका सबे का? जौन गौना भरे में लकलकात हा। अरे तनी मनी घूम ले आई थी। हाँ, तनी मनी घूम लेत है ना, बहुत घूमत है। अच्छा माई बताओ, खाना बनाई ही कि नहीं? खनवा ना बनाए है। जा बनाए खा आज। यही बिना तहार दू जने बियाह बनाए होता है। ए, गौना वाले रोक देता है का? एक ही हाथ तो बुढ़वा भेड़ मार देत है। चौ बहुत उखनवा दिया है। ओका सारे के आज मरइन के परे लागत है। मारे का बारे दुई आटी पैरा लाए कोई भूंज देई का ओका सारे? नाही भाई, तू ऐसे जिन करा, तू ले ले लाठी जा, चला सारे को मार के, ओकरे सारे की वजह से बियाह ना होता है। गलती ओके ना आया है, तहार सबके आया है। अरे, इतनी बड़ी गलती कहाँ करे यही? अरे माँ, हम सब तक खेले तो जाई थी। हाँ, इतना बड़ा हो गया था, सबको खेले के उमर आ। अरे तो का करी माई, बियाह शादी होते नहीं है, जाए ताई खेल ली थी हम सबकी बगीचा में जाए के। खेल लेते हैं। आज ओका सारे भुरकुस कई देब, वही की वजह साला इतनी हमारी उमर निकल गई। अबे ताई साला दो तीन ठी गदेला होते। तू सही कहा। आज का आज मार। ए रुक जा पहले, डंडवा ओमू रखा है। डंडवा ओमू धरे। ओमू धरे। आज मारब जरूर। अरे आज ओका गोड़ हाथ सारी तोड़ डावे क्या है? आज कहाँ जाता है? अरे माई, तू सब क्या बैठी रहा बस। तुम जने गोड़ मारब ना, ई लगड़ा हो जाबे। अरे माई, तू बैठी रहा, ऊ सार हमार बियाह कर। आज मार के आओ सारे काम। चल भैया, चल मार के आवा जाए यार। जा, जेल जाबे ना फिर। रुक यार, कट्टवा ले ली तो, कट्टवा ले ली तो। ना यार, कट्टवा उठा के उठा भैया, हमका उठा दो। जा, अरे, तो डंडा ले जा। आज डंडा ले जा। जा जेल जा। 1 रुपया इनका मैंने देवे लेंगे अब। तू ना हमार नकिया ये कटइहे बस। इतना बड़ा हो गया है, अबे अकल ना आया है। जाई हम। उठाओ डंडा यहाँ बा, उठाओ। आज सारे मुड़ी सूड़ी फोड़ डाउब हम। आज लोहा लाट कई देब। ये सब हमरे घरे के बतावा, ये हमका खाना पिए, खाना मांग ले, कहे बना दे पूड़ी, तो दोनों जने कुछ कुचवा भया है। हुआ लड़त यहाँ जात हवा। जा लड़ा कराओ चाहे जिन करा, जानत बा। ये सार हमारे आदमी है। ए, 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 चोखू! ए, अरे, ए, चोखू! चोखू! अरे, ए, ए, भाई, अरे, बचाओ! अरे, बचाओ! अरे, अरे, चोखुआ, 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 रुक, रुक, रुक। अरे, ए। रुक, नहीं, निपुर जाई। ए, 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 चोखुआ, चोखुआ, सार चला, ताई तो चला, बंद कर देगा सारे। ए, ए, लागत मरी, मरी, मरी। ए, भाग, चला, भाग, चला। बाबू कितना चिल्लाता, कितना गोहा लगा। अरे यार, मोरी माई हो, ये दोनों काहे मारा कहाँ? आवत है, महू आवत है। अरे देखा, मारा था जवन। का करी भगवान? भाग गए, नहीं भाई, इनका बताई। भाई, आज इनका दहिरंग नातिन तोड़ दी, बाबू। देखा, बाबू। बाबू, बाबू, हे बाबू। अरे का भा दुल्हन, देख छोटकी, बाबू का भवा? बाबू ना आया है का? अरे यार, हमारे बाबू का होई गयो, लागत है मार डाल से यार। बाबू, हे बाबू। अरे, चुप, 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 भाग, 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 अरे, भाग, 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 अरे, भाग। अरे, का भा बाबू, अरे, मारे का? कौन मारे है? अरे हाँ, मारे थैये यहाँ दे नाती साँड़ है कहाँ? अरे। भगवती ना गवन होता ना बियाह होता है, यही लायक है, हाँ, तब तो बुढ़ापा ना छोड़े। पानी लाई का बाबू? अरे बाबू, मारे है। पहुँच जा बाबू, पहुँच जा। हमरे भैया रे बुला दे, हमरे भैया बुला दे, बिना का मार दे, छोड़ब ना। पहुँच जा बाबू। अरे, आज हमार जवानी होत है, हमका मार के चला का होत है ना, तो हम तो अपन से खुआ दे, अरे, हमका बहुत मारे, बुढ़ापा के मारे, जान लगाई के मारे, है। अरे राम हो। धइ दे लाठिया, लाठिया के दगले छोटकी धइ दे। निकाल ला यार पानी उनी गरमाई के हरदी उरदी। हरदी तेल लाई। पहुँच जा, पहुँच जा। अरे। तो गजब मार के चल। अब केथा बिना मारे नहीं। का बा बाबू, कुछ कहे रहा का? अरे, मेड़ काटे रहे सारे। और जान तो खाता अरे, नाते उल्टा काम करत हैं, मेड़ो काटे न मारबो। अरे। पर मार दूंगी। तो कौन जरूरत ये बा? चला लिया, चला बाबू फिर दवाई का। हाँ, छोटकी। उठा बाबू। छोटकी हाथ लगा, पहले तोके बाबू दवाई कराई, उनसे दहिजरा नाती हम बाद में निपटब। का जनी का जरूरत रही बाबू का? का करें, का अपने मेड़े डाँड़े कहाँ बोली है ना, उनका दहिजरा नाती बाद में हम उनसे निपटब। खाना बना लीन, इन्हन पता नहीं कहाँ चला गए हैं। का माई? कहाँ गए रहे आ दोनों जने? माई, खेतवा में लीलगाय आई रहन, उहे भगावे के रही। अच्छा, हम सोचे कहाँ चला गए रहा। खाना वाना बना जाऊ? हाँ। चला माई, जल्दी सब खाई ली। आवा चली, चलिए खाई ली बजाए। केस बहुत, हाँ, केस बरधा है, हाँफत। कुछ ना माई, वैसे न। अच्छा, फिर चला। चला भैया, अब खाना खा लेवा जाए।